का बताई बहिनी, चहिया त बड़ा नीक बना है, एतना नीक बना है कि हमार पतोहिया जब पी लिहैं त उन्हन के दिमाग ताजा होइ जाई। हाँ, हमार बहिनी, आप सबका नाई मालूम है, चंपा बसंती के बोलावे के नाते हम चहिया ऐसे सूंघ सूंघ करित बाटे, आ सुरुक सुरुक पीती है, ताकि आवे वनिके लोग आवे, काहे कि कलिया के सबक सिखावे के आज उनके लोगनी के। बहुत उनके लोग अपने आप के हम बनत ही, नानी बनत ही ना, भुलाई गई। ढेर माई नाई बने के चाही, काहे कि तोहरो माई केहू आए। हाँ, नाही ता। हाँ? वाह, वाह, एतना नीक चाह बाटे, जैसे दिमाग उमाग खुलि जाई, दिमाग का बत्ती दौड़े लागी। बड़ा नीक बहिनी चाह बाटे। एतना नीक बाटे, एतना नीक बाटे कि अब बतावै का जाई। जरिया जाए, अबहिन केउ नाई है पिए वाला? एसे बढ़िया इहे बाटे रूपमती गंगाराम कइ धिया, तनिक पी लिया, सइगर पी लिया, काहे कि एतना नीक चाह न तोहर पतोह बनाइ के तुहै दीहै, न तोहर धिया। हमार बहिनी, बड़ा नीक है चहिया, लेकिन हमार बिटिया ना अउती त नीक रहती, काहे कि अइहैं त कहिहैं, "अम्मा दई देव, अम्मा दई देव।" नाई देबै, हाँ नाही ताव। चाह बाटे, खारी बाटे, ऊपर से देखा केतना नीक का हम तहड़ी बनाई दी है, तहड़ी खिचड़ा बनाई दी है, बड़ा नीक है बटर वटर डारी का। वाह अम्मा वाह, तू तो खेली गयू, उहाँ केहू और के संगरी नाई, बिटियन के संगरी खेली गयू। सही कहे रे दीदी, मने अम्मा कहती हैं, बिटियवे ना आई जाए हमारी, बिटियवा कुल खाई लीहैं, कुल पी लीहैं चहिया। एन्हे सोचे के चाही कि बिटियवन के दई दी, काहे कि पतोहिया तो वैसा परेशान करत रहती बिटियवन के, अघात ही देखी का। लेकिन नाही, एन्हे तो पहिले आपन पेट पड़ा बाटे, पहिले आपन पेट ये ताकती हैं, फिर दूसरे का। हमन के तो लास्ट वालिया ना चांस I. याद बाटे याद कि काव काव डारी के हम चहिया में बनाए हैं चहिया। बिहान अपने पतोहिया के सिखाई देबा, सिखाई देबा, कह देबे, "हे पतोहिया, इहा रेसिपी अब बनाया चाहे का, मजा आई जाई पी के।" आ तोर ससुर जब पी लीहैं ना त तारीफ ही करिहैं। आ पतोहिया, तोरे मर्दन के अगर दिमागे का बत्ती बंद होई, बंद ना, त जली जाई ले तनाक से। बहुत भय, बहुत भय अम्मा, अब हमरे सबर ना करब, बर्दाश्त ना करब। हे अम्मा, तोहर हिम्मत कैसे बा पतोहिया वाली करे के, बिटिया वाली नहीं करे के? मने पतोहिया के जन्मे हियो कि बिटियावा के जन्मे हियो? अम्मा, हे अम्मा, अम्मा रे, चाह पियत है, दई दे, हमहू पी ली अम्मा। ए अम्मा, हमहू के दई दे अम्मा, हमहू पी ली। सबेरे सबेरे जानत ही नाई हो, बिटिया जा तहारी भूखा पेटा रहिया ना खाली मुँहे, त जानत ही खराई होई जाई, खराई। अरे कबे आए के पीछवा ठाढ़ होई गए रे? अम्मा, हमरिया कबे आए हैं पीछवा तोरे ठाढ़ हैं, और ते और जौन बोलत रहे कुल सुने हैं कुल। और अम्मा ते चहिया के बारे में जौन बोलत रहे हमरे कुल सुने बाटेन। अब चहिया दई दे पी ली, भले पतोह नाई होई, त बिटिया त तोर होई, जनम दिहे बाटे अपने कोखिया से। चल अम्मा, दई दे चहिया तनी भर पी के आजमाई, टेस्ट करी, टेस्ट हमारी अम्मा कौन मेर का चाह बनावती हैं, निक उक लागी कि ना। तोहरे लोग चाहत हो कि माई के हाथे के चाह पी। अब कोर्स हमारे अम्मा, इहे त हमरे चाहिब, छुच्छे पेटे। हाँ, सबेरे उठे हन न नहारी भा न पानी, त अम्मा इहे त चाहब सबेरे सबेरे। बेटा लोग, अगर तोहरे लोगन का माई के हाथे के चाह पिए के है, तो माई का कहनाए माने का परी। बोला मंजूरी, हाँ? त कउनो बात ही नाई भई अम्मा, अगर तोर चाह पीबा त तोर कहनाए मानब। चंपा बसंती आज तक केहू कहनाए मानी है? मर्दे के नाई मानी, बापे के नाई मानी, तबो तो अम्मा तोर कैसे मानी है? तही सोच, तब नाई देबै पिए का। जा यहाँ से, जा भागा, भागा यहाँ से। तब कउनो बात ही नाई भई अम्मा, तोहर कहनाए नाई मनबा त छुच्छे पेटे रखबू हमनी के, कुछ पिए खाए के नाई देबू। हमार मर्जी, चाह हम बनायन, ऊ जौन पाकत बाटा गए सब खिचड़ा हम बनायन, खारी हम खरीद के लायन अपनिया रुपया से, त जेका मना कही ओका देबै पिए खाए के, तोहरे लोगन के नाई देबै त नाई देबै, अगर देबै त कहनाए माने के परी। काव कहत है रे दीदी? हे दीदी, काव कहत है? मान लियो अम्मा कहना। अब्बा अम्मा कहनाए मान लियो बसंता। आ कौनो अंट संट अब्बा कौनो ऐरू गैरू नथु खैरू वाला काम करावे अम्मा, त का होई हमनी का? काव निसुई गुसुई मारत हौ रे? काव? कुसुर पुसुर कैसे बतुआत है जैसे हम इनका माई ना होई, बाइली होई बाइली। बेटा लोग अगर खुसुर पुसुर बतुआ खोई हमरे पीठ के पीछे ना, त चली जाए यहाँ से चाह के बदला। पानी ना दी हम पिए का। चला निकला, फूटा यहाँ से, फूटा, जल्दी से फूटा। गुब्बारा होई का रे अम्मा फूटी? ए अम्मा, तोर कहनाई मानब, बोले का बात है? सही में किरिया खा, किरिया खा तारे लोग तब बताई। हमरे इहे लागत है कि अम्मा कौनो गलत काम करावे वाली है हमन से। चल कई लिया जावा जाई, आज से पहिले हमरे का कब सही काम किहे हैं, गलत है सही। हाँ, तोरा बतिया सही बाटे, हमरे कब सही काम किहे हैं, गलत काम तो हमरे हमेशा करित बाटे। तोरा नीक बाटे दीदी, चल तोरा हम शुक्रिया करित बाटे तो हम ई बतिया याद ते दिलाई दी है। ये अम्मा, हमरे नट्टी के कसम, नट्टी के कसम। हाँ, अब ठीक ही है, चल हमरे संग। लेकिन अम्मा, चहिया तो पी लिए दे। चाह वाह बाद में पियो, अबहिन चाह वाह पिए का ना टाइम नाई बाटे। चलो, चलो जल्दी से। और हाँ, जैसा जैसा कहबा वैसा वैसा करियो। गजब फंसे ने, पहिले इनका काम पूरा कराओ, तब चाह पिए का नसीब होई रे दीदी। हे अम्मा, अम्मा रे, कब तक और नखड़वाई सा करे के परी हमनी का? हाँ अम्मा, अपने पतोहियन खातिर त का से का कई ढारत है ये। मने कब तक ऐसा नाटक करे के परी, आंसू बहाई का मगरमच्छ घतन आ घुटना बैठ के हाथ उठाई का, जैसे ही लागत है सरेंडर वरेंडर करी त बाटे हम। खामोश, चहिया पियक बाटे ना, पियक बाटे चहिया। हाँ अम्मा। हाँ त खामोश, जवन कहे बाटेन बस उहे भर किहो। ढेर कुछ करे कोशिश करबू ना त पटक पटक मारब, पटक पटक। चाह, चाह खारी काव काव कराई और दादा। तार काटा बसंता, तोहरा ही कारण कुल भा बाटे, तोहरा ही कारण। मने हो लिया। तू कहिया रहियो गलत काम करवाई है अम्मा, लेकिन इतना गलत करवाई है, हमें यकीन ही नहीं रहा। चुप हो रे, चुप हो जा। अपने बेटा के लगे फोन लगाए हैं, फोन आवाजिया आवे दिया। देखी दहिजरू के पूत कवन बिरवाही मारत है, मेहरारू का फोन नहीं उठावती है। आय, मने देखा रे हाल। हाँ बहिनी, टोला पड़ोसी में देखे हैं इतना कि आजकल के मर्दवे जानी है, नया नया बियाह भय रहत है, पुरान हो जात है 10-15 साल। अरे बम्बई जात है, दिना भर बतुआते रहत है, बतुआते। लेकिन हमारी बेटवा कौने माटी के बना है हो, न मेहरारू के खोज खबर ली, न माई के, न ही लड़िका के। हाँ? हेलो, अम्मा गोड़ लागी। गोड़ लागो बेटवा, हम तोहार गोड़ पकड़ के भाना नाय देब, भाना नाय। आई जब बम्बई त खदेर खदेर मारब अपने लाठी से दौड़ाए दौड़ाए जानी जायो। हाँ, कमीनापंती, कमीनापंती तू देखावे के शुरू किहे है वो। हमार बाप दबंग रहे, हम अपने बाप से भी ज्यादा दबंग हयन। अगर हमसे ज्यादा होशियारी किहा त जानी जायो, बम्बई में खदियरब अच्छे खूब, दौड़ाए दौड़ाए चाली मोहल्ला मारब। का भई रे अम्मा, काहे ऐसा बोलत है? अरे हमारी दादा, हमार बच्चा बोलत है या दुलहिनी घातानी, कौनी मेर का बोलत है हमारी लाल दुलहिन? हाँ, बियाह होई जात हर पतोह बना है आओ। या अम्मा, कौनो काम ना हो त रखी फोनवा, नहीं जानत ना बवाल खड़ा होई जाई है। आज तू फोन रख दियो, रख दियो खाली फोन। आज फोन अगर तोहारी कटी गए तो जायदाद से बेदखल ना कई दिहानी तो हमहू गंगाराम के बिटिया रूपमती नाही। हाँ? का भाई सासू अम्मा, कैसन हल्ला मचाए है? अच्छा कियो, अच्छा के भौजाई लगे आई गई। अम्मा से बचाई लियो, अम्मा से बचाई लियो। ललका भौजी का बदला लियत ही अम्मा हमनी से, लाठी से मारी मार भौजी। 2 घंटा, 2 घंटा हो गई, सब बैठाई है, जैसे ही लागत है कि गोड़वा वोड़वा टूटी जाई अब। बेचारा उ लोग, तोहरे लोगन के संगरी इतना गलत हुअत है। गलत हुअत है हमार भौजी, गलत हुअत है। हे ललका भौजी, तुमसे हम माफी मांगी थी है, हमार गलती रहा हमारी, जतना गलती रहा कुल का हम माफी मांगी था हमार ललका भौजी। माफ किहा ललका भौजी, माफ किहा हम्मे। बस, बस माई से इतना कह दिया कि हमन का कह दिया, उठी जाई उठी, नहीं ते अपाहिज होई जाब, लूल होई जाब, लंगड़ होई जाब। हम कुछ नहीं कहब जानियो। गजब मेहरारू है भला भाई, तोहरे अंदर दया नाव का चीज ही नहीं है का? नहीं बाटे, सबका सीधी बात, नहीं बाटे तो नहीं बाटे। शांत हो जा हे ललका जीजी, शांत हो जा, बूढ़ा केहू से बतुआत हैं जैसे। सासू अम्मा, कैसे बतुआत ही? हाँ तो बोल रे, बोल रे कमीनवा, कहिया आवत है घरा? हे अम्मा, जल्दी अइबै घरा। अम्मा रे, ठीक है, हम बिहाने आई जाबै घरा। बोलत तो वैसे है जैसे आधी रहिया में बाटे, नहीं? आधी रहिया के बात नहीं है अम्मा, लेकिन फिरो आई जाबै हम घरा, आई जाबै। दखिनाही से ना बतायो और ना ही कलुआ से बतायो। हाँ, दखिनाही कलुआ से काहे बतैबू सासू अम्मा? दखिनाही कलुआ तनिका पराया हुए। हाँ, दखिनाही कलुआ के जब पता चली जाई, त या नाई आई है घर। या हमारी बेटा, पहिले ई बताओ, फोनवा काहे नहीं उठावते हैं? सरप्राइज है अम्मा, सरप्राइज। सरप्राइज लइके आइत बाटे घर भरे खरती। ऐसन सरप्राइज लइके आइत बाटे ना, हाँ, कि हमारी सरप्राइज देख के पूरे घर भरे का हुआ से उड़ी जाई, उड़ी। दो चार दिन तक होशिये ना आई, बेहोश होई जाबू। बेटा, तोहरे सरप्राइज का वेट हमहू करीती है, लेकिन बेटा, अगर ई कौनो ऊंच नीच हरकत किहे तो हम तो नाई, लेकिन तुहें इतना मार देब, इतना मार देब कि खटिया पै के दु चार दिन उठ ना पइबो, जानियो? ए भौजाई, इनका लगन का अलग चालू है। तनिक अम्मा से कहि दो, अम्मन का खड़ी कइ दिया, खड़ी। मनिया दिया खवले हाल। जहाँ है चुपाई मार मार वहीं बैठी रहा, नहीं तो बुरा होई तोहरे लोगन के संगरी, बहुत बुरा होई। हाँ? अब ये से बुरा का होई बहिनी लोग, भैया लोग? चाहे खरती, चाहे खरती, आज हमरे यहाँ फंस गए। अम्मा के गलती बाटे, हमनी का फुसलाए बहकाई लीही। हे मनई रुपया पैसा खरती फंसती है, त हमरे चाही खरती फंसी गयन। नाही, नाही, मनइन का दिमाग न काम करत है वह समय पर, जब उल्लू बने लागत है मनई। हमरे यतना दिमागदारी मनई होई का उल्लू बनी गयन उल्लू। दीदी रे मनई नाही हुआ से ते मेहरारू हुआ। चल, चल, हम्मै ना सिखा, हम्मै मालूम बाटे मनई के हो, मेहरारू के हो, जाने। अब बेटा रखा फोन, आवा घरे, तोहर सरप्राइज देखित बाटे। आ लाठी वाठी रगड़ वगड़ के चिक्कन किहे हैं, एकदम चिक्कन, काटा वाटा नाई है। त ई कुल हम्मै काहे बतावत है रे अम्मा? बेटा, तुही तो कहत हो सरप्राइज लाइत है, सरप्राइज हम्मै ना पसंद आई त तुहे पीट देबै ही से और काहे। चला अब रखा फोन, दही जुरू कई दामाद, सारी सारी दही जुरू कई पूत। ये पतोहिए, पतोहिए रे, गिरधरिया फोनवा नाई उठावत रहा, कहे कि ट्रेने में बाटे, ट्रेने में उ। फोनवा नाई उठावत है, आवत है, बिहान पहुँच जाई दही जरा कई पू। तहार बरिया बताए के आवत रहीन सासू अम्मा, अब की कहने बताए के आवत हईन? हाँ? अब की का अच्छिया नाई मरती लइके आवत हईन संगरिया? ए, तू ता कहबू लड्डू पियरा लावत है, तुहू हई, कहत तो रहा सरप्राइज लाई था। हे अम्मा, हे अम्मा, अब होई गई तू अरी, कहो तब उठी जाई अम्मा, उठी जाई, कब तक ऐसा बैठा है रहबे? हाँ? ये हमार बिटिया, हमरे हाथ में लाठी बाटे तब नहीं डरी लागत है हो। चीटिंग, दीदी रे चीटिंग किही अम्मा। सरासरी बेईमानी किहो अम्मा, बेईमानी। बेईमानी करब हम बेईमान से सीखे हैं यानी। दोबारा मुँह से यक्का लफ्ज जा निकरा, त जानी जाया जानी, जैसे मुंगरी से ढोली बजाई जात है वैसे ना बजाई दिहन, त हमहू तहार माई नाई। जिंदगी बर्बाद हो गया, जिंदगी बर्बाद हो गया, भौजी के आबाद हो गया, मेरा बर्बाद हो गया, जिंदगी बर्बाद हो गया, जिंदगी बर्बाद हो गया। दीदी, हमारी दीदी, चंपा कली दीदी। गठिया, अरे हमारी गठिया। चाह, चाह के लालच मा ई हाल होई गवा, चाह के लालच मा। हम तो पहिलवा कह रहन बहिनी, बर्बाद होई जाई जिंदगी है। अम्मा हमन से गलते काम करावे वाली हैं, लेकिन ई थोड़ी ना मालूम रहा कि हमन का गलत काम करई है संगरिया, हमन का। ऐसन लागत है कबा कबा कि हमारी महतारी का मटकी ललकी दखिनैन महतारी हुआ है। लियाओ, लिया बहिनी, तेलवा ले आन लगाई लिया। जा सुल्हाऊ, तू बाटू, तोहरा अक्किलिया ढेर बाटा रे, घुटनवा पिरात है, कट गया त सकूने वकूने के तेल लावे के चाही कि करुआ तेल लावे के चाही? मने कौनी बार तो कहाँ पाता दुबा देखाई था, मैं सुल्ली कहत है रे। सुल्ली कही खाई तो का, त मोटकी के ना कहो, अब मोटी बाटी, लेकिन ललकी दखिनहिया कह सकती है, हम त फिट बाटे न फिट। कहाँ नहीं बाटे, पिछवाड़ा फाटे मल्हार गावे, उहे वाली तोहारी हाली है। फालतू फालतू बाती बाबा हंसी करे आवत है तोहरे खाली। शरम से, शरम से डूबी जाए के चाहिए हमनी के। महतरिया फायदा उठाई लेती अब तो। ऐसन जिंदगी पे लानत है, लानत है। हाँ? अब का करी दादा, का करी? बड़ा रुआवती है, लागत है ज्यादा गोड़वा पिरात है। ए हमार बहिनी, बहिनी हमार बसंता, रुआवा ना, रुआवा ना, तोहार बदला हम लियाबे, लियाबे हम बदला, तू परेशान ना हुआ यार। बदला लियाबे, और कैसे लियाबे? माई वकरे ओरी है, भाई वकरे ओरी है, और त और भौजाई एक जुटी है, जुटी। कैसे बदला लेबे? त माई से लेबे, भाई से लेबे, भौजाई से लेबे, बोल तो कैसे लेबे? बदला त हम घर भरे से लेबा बहिनी, घर भरे से, बस तू हमारी साथ है दियो। और उ कैसे लेबे? ललकी के दखिनहिया के मटकी का पीट के। अच्छा, त कैसे पीटबे वन्हनी का? देख बहिनी, सियरी जब शिकार करे निकलत है ना, त 2 घंटा, 1 घंटा, 10 मिनट, 15 मिनट पहिले घात लगा के बैठत है शिकारे पे। तो हमरा वैसे करब, मौका मिलते दबुआ चली अबै। काव, काव तोर हमारी बतिया मंजूर बाटे? बिल्कुल नहीं। गजब बेइज्जती बाटे। केउ और न मिला रहा बेइज्जती करवावे के कि अपने बहिनिया से बेइज्जती हम करवाइत है आपन। बेइज्जती वाली बात ही नाहीं है, जौनी मेर का शिकार करे कहत है ना, उन्हन का शिकार करे त छोड़ दे, तोरी शिकार पहिले होई जाई, पहिले। बोल, फिर जाबे ते शिकार करे। ये बसंती, बात ज हमारी परी त माफ कई देब, लेकिन बात ज तहारी परी ना, त हम एक नाई चारि दाई पीटी जाब, चारि दाई, तब हमें परवाह नाई बाटे। चारि दाई हम पीटी जाब, लेकिन पचवे में मारी के आइब, हाँ नाही त। अरे चल चल, बहुत देखेन तोरे घतनी बीरबल, बहुत देखेन। सही में कौनो इज्जत नाई है हमारी। या बहिनी, जाइत है हम, जाइत है, हाँ। अच्छा ठीक है, ठीक है रे दीदी, ना जा, ना जा, हम तोर बतिया मानब। आ हरियन, बताओ अपन प्लान। सही में रे, सही में हमार बात ते मनबे? तोका मालूम नाई होई, लेकिन हमरे जियरा के केतना सुकून पहुँचा बाटे तोर बतिया सुनी के। ए हमारे बसंती बहिनी, तू वसम बाटी। वसम वसम छोड़े दीदी, बदला कैसे लेबे ऊ दिया कि कैसे लेबे बदला? बदला हम ले लिहे है नाधा, जानती नाई बाटी। भौजाई बनाए रही गड्डी भरे रोटी, आधा से ज्यादा रोटिया चरुआए आयन। अब एसे बड़ा बदला का हुई? आपस में तू तू ता ता लू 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 करी है, तब मजा आई। आपस में तीनों झोटा उखरौल कैली है। चल नीक बाटे रे सुल्ही, एक काम त तनी की है। फिर बोली से सुल्ही, मजाक करी थई रे दीदी। चली अब देखा जावा जाए, रोटिया में का बवाली मचती है। अरे बहिनी, बवाल का त पूछम ना, बवाल नहीं, हाहाकार मच जाई, हाहाकार। जया का टाइम भूखा रहे का परी भतार काटा लोगन के ना, त आई अक्किलिया दुरुस्त है। हाँ, चला बहिन, मजा लिया जावा जाए हमारा, चला। चल रे दीदी, चली, हमहू देखा चाहित है कौन मेर हंगामा हुई, चली। बहिनी लोग, भैया लोग, हमारी दीदी नीक काम कई के आई है। अब देखी यह कमवा से कतना बड़ा कांड हुए वाला है। आप सब चैनल का सब्सक्राइब कई दिहा, वीडियो के लाइक कई दिहा और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहा। का भई ललकनी, का ताकत है रे? रोटिया में नजरिया गड़ाए है, जैसे ही लागत है कि रोटिया का चोराए वराई ली। हाँ जीजी, उहे बात है। जानत ही नाई, हम ढेर कुल रोटी बनाए रहेन, कहन आज रोटी तरकारी खाली बनाई, भात नाई बनाई, लेकिन आधा ज्यादा रोटिया गायब है। जैसे ही लागत है, बाप रे बाप, थरियवा खाई गई का? हाँ, हाँ, भतारी काटो, ले ले, हमारे मजा ले लिया। तुम्हें का लागत है? लुकवा का हो भीतरी रोटिया? हमसे यस वस बतुआती हूँ ना? हाँ? अग लगाई जीजी, हम तुमसे यस वस का करक बतुआई जाबे? रोटिया नाई है, बस नाई है। अब इन देखी नाई, नाई खाए ही, बड़े जने नाई खाहिन, बुढ़ऊ नाई खाहिन, बूढ़ा नाई खाहिन, मतलब कि क्या नाई खाए है जीजी? देखा जीजी, बटुलिया तोहरे अगवे रखा, भात नाई बनाए रहेन, खाली है तरकारी बनाए रहेन, रोटी बनाए रहेन। कहन का रोज रोज भात बनाई, भात खाए खाए मनई मोटात हैं, खाली मोटात। उ तो ठीक ही है, लेकिन आज भतवा बनाया हुआ थी तनिक भारी, त रोटिया भले गायब रहा, कौनो फर्क पड़त? कौनो बात नहीं जीजी, फिर से हम बनाई लिया बाय। लेकिन हाँ जीजी, अगर ये काम चंपा बसंती को होई तो हम कही थी मर भले जाब, लेकिन उनके लोगन का बकसब ना। ए हमारी जीजी, हे, रोटिया हमहू के दे दिया, तरकारिया दे दिया, जाई कलवा खवाई दी जीजी, न दहिजरा का पुतवा भूखा रह जाई आज। हाय रे हमारी दादा, ललका जीजी, सबका खवाए भई अतने आगाही बपई, हमें त भानी कहीं ना परा, बुढ़ऊ खाए भई, बूढ़ा खाए भई दादा। जा रे दखिनाही, क्यों ना खाए भा बाटे, क्यों ना, ई जानत हो रोटिया कान का होइगा। हाँ? हजरिया जाए, घरा में भूत शैतान त नाई बैठा है जीजी, चुड़ैल उड़ैल त नाई बैठी है रोटी खाए वाली। मने ऐसा कैसे रोटिया खत्म हो सकत है? हमहू देखा रहन ललका जीजी का ढेर कुल्ले रोटी बनावत, ढेर कुल्ले। चूल्हा के हमही बैठी रहन, लगौना हमही लगावत रहन चूल्हा में। लेकिन ये अचानक उतना रोटिया गायब होई के तनी भर बचा, ई त कौनो बात ही नाई भा। अरे त संकोच में त हमहू बाटेन, पता नाई का होई गए रोटिया। थरिया वरिया रख के बैठी रहन, कहन काढ़ दिया ललकनौ खाना, त ये रोटी ही न थी। हम कहन काहे बहिनी गिनत ही, कहती जीजी आधा रोटिया ना बचा, आधा ज्यादा रोटी आखिर खाए के ली। तो पिछवा से आज का हमार मुड़वा टोहत है? हाँ? ढीला उला हेरबे है का? आय बतावा तो। नाही रे पतोहिया, गुस्सा में रहा, तोर बरवा उखाड़े चाहत रहा, हमें मालूम है काहे के बुखानी है। काहे अम्मा पिटवावे चाहती हो तू? हाँ, पिटवावे चाहती मेहरारू के हाथे? मने हम ओकर बरवा खाली सुहुरावत रही। अरे हमारी बापा हो बापा, या तना कहिया से होइगा बाटे ईमानदारी दादा, हमार बरवा सुहुरइबा तू। आज से पहले कब हमार बार सुहुराया है कि आज सुहुरइबा? ये मटका मेहरारू भूख लाग रहा, त हुआ आज तुमसे रहन पूछे हम बरवा सुहुराई का कि मटका खाना वाना मिली कि आज भूखे रहे के परी, भूखे चला जाई का काम में पे? कब्बे कहे है सासू अम्मा रुका, हम खनवा लइके आइत है, आ तन्हरिया अबहिन तक बहुरियव ना, यही के नाते हमहू चली आयन ताका। सासू अम्मा खनवा लाई त लाई कैसे? रोटिया गायब है आधा से ज्यादा। का, तोरे कहे के मतलब बाटे चोरी होई गए? और नहीं त का हमारे सासू अम्मा, चोरी होई गए, चोरी। हाय रे दादा रे दादा, आग लगा वहाँ चोरिया के हाथे पे दादा। मनई सोना चानी चोरावत है त रोटी चोरावत है, रोटी। रोटी चोरइबा किहिस त तरकरिया चोराए के लइके जाए के रहा ना, आधा काहे लइके गा? बड़ा ईमानदार चोर रहा हो। आग लागे जाए सासू अम्मा, ई कौन परंक करब हुए? हाँ, के परंक करत बाटे? हमन का परंक उनके पिछवाड़ा में डारी दिया बाय। मने हमार लड़िका भुखान बाटे, ओका खाना चाही, लेकिन देखा ले हाल, रोटिये गायब। ला ललका जीजी, एक ठो दई दिया दादा, दई दी कलुआ खाई ले, नहीं तब हमार जियरा खाई ली हो। हम्मा मालूम बाटे तोहरे लगन कई लीला, बनइबे ना किया होबू, अब चोरी के इल्जाम लगावत हिउ। केकरा चोरी के इल्जाम लगइबू? रोटी के चोराई सकत है दादा? चला जाता इज्जतिया संभाल के, हमार दिमगवा ना खराब करते हो। नहीं जानत ना हबे, इज्जतिया तोहर बीन लेब, बीन लेब, हाँ, जैसे बैर बीनी जात बाटा। देख मोटकी, तोसे हम बाजे नाई आहन, बस एक ठो छोटी के जवाब दी था तोरे सवाली के। रोटी के चोराई? अरे चोरावे के होई त तोरे गहना गुरिया मनई चोराई, पायल वायल चोराई, मने रोटी चोराई का पाई? अउर सुखाई रोटी। मतलब कि बड़े जने तू कहत है कि हमरे झूठ बोलित है, आय? झूठ बोलित है। क्या जाने, झूठ बोले वालेन के सिर पे कहूँ सींग ही जाम रहत है या पूछ। जीजी हव, अपने मर्द के संभारी लियो, नहीं जानी जायु जानी। जितना हमार दिमाग खराब होत है यहाँ घर वालेन पे ना, वहाँ बीच में तोहर मर्दा पड़त यहाँ, कूदत यहाँ। ना हो ना हम बक्सत हमरे गुस्सा में पड़ी हैं इतना। का रे मोटकी, ई ललकनी दिनौ रात ऐसे लड़तई रहत ही, या गरियौतई रहत ही सब। हाँ, ओका पागल कुकुर काट लिया बाटे। पागल कुकुर तो हमहू काटे बाटे। फालतू में हमरे बकर, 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 बकर करीत रहित है ना। तू ही बस नीक है, तोहर घर वाले नीक है, बाकी हमरे तो बाइली हुअबे करी भैया, पराई हुई कि नहीं सासू अम्मा? ये हमार पतोहा, पतोहा रानी, मानित है तोहरे लगन के गलतियाँ नहीं है, लेकिन तोहरे लोग याद रख्यो, अगर ये माँ चंपा बसंती गलती होई तो उन्हें ना छोड़ब। ये सासू अम्मा, ओकर फिकर तू छोड़ दियो। उनका लोगन के अगर गलती होई ना, त पिटाई हम लगाई देबै। हाँ, हाँ, ये पतोहिया, मारे गरिया चाहे सारे दियो, हरदी बुकवा कुल लगाई दियो, हम कुछ ना बोलब अब कुछ ही। उनका लोगन का करनी का फल मिले का चाही। अगर तोहरे ना दे पाया तो हमें बताया। देखे रे बसंतिया, देखे तमाशा बैठाई दिहन घर में, हंगामा करवाई दिहन। इहै त बाटे हमारी खामी। हाँ रे दीदी, माने के परी आज से तहूँ का। भाई आगे आगे देखती जा, हुअती का बाटे। हे जीजी, बड़की जीजी, अब हमरे चंगुल से कैसे बचबू तू? हे जीजी, जीजी, हाँ, टेंशन ना लिया, बड़े जने क हथवा छोड़ दे बेचारा के। पता दूबर हाथ बाटे उखड़ी जाई। मजा, मजा लेत बाटे नहीं रे घुघटाही ते, हमारे मजा लेत बाटे। आवे दे गिरधरिया के, आवे दे, तोका बताइत है हम। का बताइबा, हाँ? का बताइबा? पिरात है रे, पिरात है मोटकी, छोड़ रे, मोटकी छोड़, पिरात है रे। अरे पकड़े का है तोका त रोटी चुअरिया का, पकड़ हम्मै काहे पकड़ी के दबोटत है रे मोटकी? तुहे काहे पकड़ के दबोटी थे? तुहे नहीं मालूम बाटे? छोड़ दे रे मोटकी पतोहिया, छोड़ दे, दहिजरा का पूत ऐसा हइया बाटे, ऐसा ना होता, तब आज काहे दबाई जाती एकर हथवा? छोड़ दे रे पतोहिया, छोड़ दे। छोड़ तो दीत बाटे, लेकिन झिनकू का पापा दोबारा अंधियरी जोते ना, नहीं जानती ना है, वहीं तो हथवा दबाया है। का झटक दिया बे टूटी जाई। नाही जरिया सुखारी दिया बाई, हाँ नाही ताऊ। चली खेला भौजी खेला, खेल न पाई भैया हो। जीत जीत जाब हर बाजी, चाहे लगाई ले शर्त रुपैया हो। का रे दीदी, अभी रोटिया का करा जावा जाए? अरे ढेर नाई तो 20 रोटी तो हुअबे करी, का करबे रे दीदी? अभी वापिस तो रख नहीं सकी थी हमरे, अगर वापिस रख देबे बहिनी तो फंसी जाबे। भौजैया जानी जाइहैं कि हमरा ही चोराया रहेन, लेकिन अगर ई कुकुरे का, बिलारे का या भैंस गोरू के पेटे में चला जाई, तब केउ थाह ना पाई। बतिया तोर टॉपिक वाला बाटे रे दीदी, सही कहत है। अगर वापिस रखे जावा जाई तो फंसी जावा जाई। एसे बढ़िया बाटे आज का खाना हराम कई देवन का लोगन का, खाए चाहे ना खाए। चलो कुकुरे बिलारे खवाई दिया जावा जाए, चलो। हाँ? और हाँ, तनिका तोहरे मुँह से बोली नहीं डरिया के चाहे, अगर भौजाई कहिहैं कि रोटिया तोहरे लोग उठाइयो, कह दियो, भौजी, न हम खायन न जानी, सबकै सीधी बात। अब अगर ढेर जोर दई के पूछिहैं तब ये दीदी, अब कहीं तब देखा जाई, तब यह बतिया कहो, ना खायन न जानी ये हमारे भौजी, जे खाए हुए ते जाने, ते से पूछो ते माने। हाँ, ये जब हम गलती ना किहन भौजी तो हम मानी काहे? वाह रे दीदी वाह, हम तो सोचत रहन तोरे दिमाग नाव के बोले, बोल, बोल, काहे ऐसे बोले? हमरे दिमाग नाई बाटइ दादा। वो सिकरियट हम ना तुहैं बताइबइ जानी। कवन वाला, कवन वाला? गोल्ड हुए, गोल्ड हुए या कैप्टन हुए, बताओ कवन सिकरियट हुए? बोल रे, काहे भाग के हो चली गए? बोल का हुआ? जा रे दीदी, ते अबहिन इंग्लिश ना पढ़े बाटे, रहस्य का बात बोलित है, रहस्य का जाने, खुफिया है। अच्छा, खुफिया है? मने तू कहती है हमरे दिमाग पहिलवा ना रहे, अबो नहीं है। ई कौनो बात ही भाई? रोटिया ना हम चोराए होतन त तू चोरौतू? भौजाइन का परेशान कर पौतू? ये दीदी, अब केतना बात के बतंगड़ बनैबू, बहस करबू हमसे बहस? जल्दी से चलो, जल्दी से चलो, कुकुरा खवाई दिया जावा जाए रोटिया। नहीं जानती ना है, जब भौजाई देख लीहैं ना, ले मुंगरी से मरिहैं, ले मुंगरा से मरिहैं, डंडा लाठी एक ना छोड़िहैं। या बहिनी, सही कहती हो, चलो जल्दी से, चलो, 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 खवाई दिया जावा जाए, चलो। कुछो कही रे दीदी, लेकिन आज ते जियरा हमार खुश कई दिहे। आज भौजइयन का परेशान देखी ना, हमारी मन चलहन त होई गए। का बताई, नवरात्रि भर कुछ ना बोलेनी, लेकिन अब हम्मे केहू ना रोके पाई, हम्मे केहू के ना डरी बाटे अब। हमहू कहे, सेम टू you. चली जल्दी से चली, कुकुर के रोटी खवावा जाए, फिर मन के लोगन का जियब हराम करा जावा जाए, चल। हाँ? का रे दीदी, यहाँ तो एक्का कुकुरी नहीं बिलगाती हैं, एक्का कुकुर ना भेटइहैं तो रोटिया के खाई? अरे टेंशन ना ले, इतना कुकुर बाटिन अपने गाँव मा, एक ना एक आई जाई, तबिन परेशान ना हुआ। आ, आ, हले, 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 खाई ले, आ। म्याऊ, आ, आ, हले, हले। ले, ले, हले, खाई ले, एक कलूटी है, हले, खाई ले, हले, हले। का झारि के देखात बाटे रुआ बरिया, कटबे है का हम्मे? ले रोटी खा, रोटी। अरे हे, या बसंत, उ रोटी नाही, उ बोटी खाई, बोटी बिलार हुए। तुहे का लागत है सूखई रोटी खाई? बिल्कुल ही ना। अरे ओका दूध दही मछरी दिया तो अब्बे देखा खाए के। अरे दीदी, आजकल का बिलरिया रोटिया खाती हैं, रोटिया अपने ही गोल गोल आँखी से देखे हैं ना। हले, हले, खा ले, खा ले, ले रे, ले, ले रे। नाई खाई का, ओकरे पीछे पड़ी हाउ? ये भतारी काटा भागी गई, चिनोटी काटत रहन का हो? आइ गया महाराज, आइ गया, तुही का अगोरत रहन। आवा, आवा, है ये रोटी है, खाई लिया। इतना कुल रोटी अकेले तो खा ना पइबा। चला जवन सरकी तवन तो खाई लिया। हले, आवा, आवा, आ तू, आ, आ, आ तू, आ, आ, आ ले, हले, आ तू, आ, आ। दीदी रे, सिवाने में लइका चल, सिवाने में। अब्बे मोटकी ललकी दखनहिया जदिया खलिहैं त हमन का पीट दीहैं। चल रे दीदी, चल यहाँ से लइका कहूँ चल। कहाँ जाए के पलान बनावती हो? तोहरे लोगन का का लागत है, मोटका ललका दखिनहा के आँख नाई है? या तोहरे लोगन पे नजर ही ना रखे हैं? रुकी जा, रुकी जा पनौती, तोहरे लोग पनौती हो, पनौती, रुकी जा, तोहरे लोगन का साफ कइ दी था हमेशा, हमेशा के लिए, रुकी जा। वाह बहिनी वाह, चुअर के ढूंढन गली गली, लेकिन चुअर तो अपने घर में मिली। का बात ही है, तोहरे लोगी अब का कपड़ा गहना गुरिया से पेट न भरा कि रोटियो चोरावे लागी? नहीं भौजी, चोराए नहीं तो मांग के लाए हन, मांग के। तोहरे लोगन कहत रही रोटिया ओराई गए ना, एक ना तो मांग के लाए हैं यार। हाँ भौजी, बसंतिया ठीक कहती है, तोहरे लोग कहियो कि रोटिया ओराई गए, खाही भरे के ना भाई, के ना तो हमरे गहन मांग लाए। सही में तोहरे लोग मांग के लाई हो? हाँ भौजी, कहा तो किरिया खाई ली। किरिया ना खाओ, किरिया ना खाओ हमार बहिनी। चला हमें बताओ केकरे घर से तू मांग के लाई हो? का भौजी, आम खाए के चाही ना कि घुटली गिने के चाही? ई त कौनो बात ही नाई भाई। बात ही भाई, आ टॉपिक वाला बात ही भाई। जानियो, हमें पता चाही, पता तोहरे लोग केकरे के से रोटी मांग के लाई हो। सुन ला भतार काटो लोगे, तोहरे लोगन के आज जिंदगी मौत में बदली, मौत में। का तोहरे लोग चाहती हो हमरे मरी जाई? मरी जाई हमरे, हो, मारे चाहती हो हमनी का? नाही, हमरे ई नाही चाहित तोहरे लोग मरी जाओ, बल्कि हमरे ई चाहित कि तोहरे लोगन के पीट के लुल्लंगड़ बनाई दी, लुल्लंगड़। अरे भौजी, अरे भौजी, पिठिया टूट जाई हो दादा, हो दादा, टूट जाई। कहाँ तू कूद के चढ़ी गई भला भाई? उतर जा भौजी, उतर जा, उतर जा तू है भगवान का वास्ता। हे हमार भौजी, उतर जा हो भला भाई। उतरी जाई? नाई, नाई, उतरी जाई था बहिनी। तोहरे लोगन के नाते आज बाबूजी, अम्मा सब भूखे हैं। अरे पतोहिया, का माजरा बाटे रे? ये बाबूजी, बसंता के हाथे में रोटी दिया थलियो, इनके लोग पूरा रोटी चोराई ली हैं। आ जानत हो, चोराई का कुकुरे खवावती रही, मनई खाबे ना करे, बेचारे का पेट मनई के भरबे ना करे, कुकुरे का पेट भाटती हैं। तबै त हम कही आज दोपहर होइगा, खाब काहे ना मिला हम। अब बुढ़िया आए कहा थी बनवरिया के बाऊ, तुहाँ खाती है, देखा बिस्कुट लाए हैं ना पारले, पानी में भिगवा भिगवा खाई लियो, रोटिया खतम होई। काहे रे चंपा बसंतिया, काहे जिया नाई देबो का रे अपने बापे के? बापे महतारी के मारे चाहत हो तुन्हरिया? जतने तोहरे लोगन के छूट दियत जाइत है, वतने तोहरे लोग मूड़े चढ़त जात ही हमरी। या बाबूजी, बाद में बात कइल है बाबूजी, पहिला कहि द्या, कहि द्या भौजी से नीचवा उतरी जाए बाबू। मनिया, तू हमार झोटवा उखाड़त है तो तुहा हम बोली ना, तो का कही भौजी? उखाड़ लियो, उखाड़ लियो भौजी, और उखाड़ लियो। भौजी, बड़की भौजी, ममता कइ मूरत, दया कइ मूरत, बचाइ ले हमा भौजी, बचाइ लिया, कहता तोहरे गोड़े गिर जाबा भौजी बादी मा। अबहिन बचाइ लिया, हमें का पता रहा, का पता रहा एतना बड़ा कांड होई जाई। बहिनी, नाई मालूम रहा तब तू कांड कई दिहू। अब कांड होई गए तो कांड तो कांड होत है। अब ललका के हाथे और दखिनहा के हाथे तोहरे लोगन के के बचाई पाई? एक परत से तोहर भैया होते, माई होती तो बचाई लेतेन, लेकिन ये दोनों जनी के बीच में ना हम पड़े जाबे, जानियो। उल्टा हम एक दो चार बात सुनाई दीहैं तो। मार पतोहिया मार, और मार, जेतना तनन का मर्जी ओतना मारी, जब तक तनरे थक ना जायो। यनन का मार के आज भुबुन उबुन फोड़ दियो, अना तनन का जांगर होए तो हम मारी, हटी जा। बाबूजी, तू भौजाई का बोली बोलत हो, भौजाई का बोली बोलत हो। रहाई दे, तू नहीं बचइबा ना तो हमारे अम्मा बचइहैं अम्मा। 100% यकीनी बाटे हमार अम्मा हम्मा बचइहैं। बोलावा, बोलावा अपने अम्मा के बोलावा, देखित बाटे तोहार अम्मा बचइहैं तुहैं, बोलावा। रहाई दे रे दीदी, रहाई दे। अम्मा का बचइहैं, सुबेरा का अम्मा हमरन का तो फंसाए रही। हाँ, घुटना टेक के माफी मंगवाए रही भौजाई लोगन से। अरे दादा, दादा, माफी मांग लेबू तब तोहरे लोग बाजे ना आइबू, तोहरे लोगन का माफी कइना वैलुए ना बाटे बहिनी, वैलुए। ये बच्चा लोग, बाज आइ जा, अभी वक्त बाटे, टाइम बाटे, समय रहते बाज आइ जाबू ना तो तोहरे लोगन के लिए फायदा रही फायदा, नहीं तो फिर नुकसान होई तो ना कहियो बप्पा बतायो नहीं पहिले। आग लगे, बप्पा लायक होतिन तो बिटियन कैसे पतोहियन के हाथे पिटवौतिन नाई। रहाई दो रहाई, बप्पा बप्पी ना करो, हम अपने अम्मा के बोलाई थे, हमार अम्मा बचइहैं। अम्मा, ओ अम्मा, अम्मा हो, भौजी मारत ही अम्मा। ये अम्मा, दे बनिरियन घटन दखिनहिया हमरे मुड़वा पे चढ़ी है अम्मा। आ बचाई ले। ये हमारे बच्चा लोगे, तोहरे लोगन के का लागत है, तोहरे लोगन का बचाई? फिर पतोहा अपने बुढ़ावा से झगड़ा मोल लैली, बहिनी हो, पिटी जा तनी भर, पिटबा तोहरे लोगन के कान भारी काम हुआ। ए, आज माई से पिटत ही, बिहान दादा से पिटत ही, पर भौजाई से पिटत ही, नर भाई से पिटत ही। जब दिना रात तोहरे लोगन का पीटे के आदत है, तो पीटी जाओ तनी भर दादाई। माँ, ओ मेरी माँ, बचा लो मम्मा, बचा लो मम्मा। गिद्धी है, पिद्धी है भौजाई हमर गिद्धी है, जानी जाई हमरी बचाई ले ओ अम्मा। न करब कबो झगड़ा, न करब कबो शिकायत, भौजाई के चंगुल से निकाल लियो अम्मा। ए बिटिया, माफ किया, तोहार अम्मा मजबूरी है, माफ किया बच्चिया, ना बचाए पाई। या पतोहिया हुमुक हुमुक मारे, अरे अच्छा खमारे पाजर वाजर तूर दे हमारी काय। तूने मुझको गम दिया है, गम दिया बस नाम का, दिल के सौ टुकड़े हो गए, एक भी टुकड़ा ना काम का। हमने तुमको गम दिया है, गम दिया बस नाम का, बहिनी अब जपे के शुरू करो नाम प्रभु राम का। बहुते हुई अब पिटाई, भीख मांगो जान का। कही जान के भीख, अब वो तोहरे लोगन से, भाड़ में जा तोहरे लोग, भाड़ में जा हमारी जान। तोहरे लोगन के हाथे मरब लिखा होई त मारब, मारो, मारो अउरी मारो। ना तुहसे डराइत, ना अपने बाप से डराइत, ना अपने माई से डराइत, हम केहू ना डराइत। मारो, जितना मारे को उतना मारो। का कहियो, बापे से ना डरातिउ तोहरे लोग? अरे बाबूजी, क्या कहिस बाबूजी, क्या कहिस? हम तो डराइत है, बहुत ज्यादा डराइत है बाबूजी, बहुत ज्यादा डराइत है। इतना डराइत है, इतना डराइत है ना कि का बताई, अब बेहोश होइ जाबै जैसा। हाँ पापा, हाँ, डराइत बाटे तुमसे पापा, बहुत ज्यादा डराइत बाटे हमरे। आ बहिनी कमाल करत ही, धोती फाड़ी के रुमाल करत ही हो, मने हो लियो, अबहिन तक बापे से ना डराइत हो, अब पापा से डराइत है। जा भौजी, जब मौत सामने देखात होई ना, त भौजी सब डराई लागत, हमरो डराई लागित है। अच्छा हुआ भौजी, त इंसान होई, शैतान त होई ना। हे पापा, हम तुमसे बहुत प्यार करित है पापा। लेकिन बेटा, हमें मारे बड़ा नीक आवत बाटे। कहा था दू चार चप्पल मार के डेमो देखाई दी। नाही पापा, मारो ना, नहीं तोहार हाथ पिराए लागी पापा, हाथ पिराए लागी। हाँ पापा, दीदी ठीक कहती हैं, हाथ पिराए लागी तोहार। वाह बहिनी, पापा के हाथ पिराए डराती है कि कुटाई हो डराती है? तोहरे लोग कमाली कहियो कमाली। कमाली का बात ही नहीं हमारे भौजी, जानती हो, बाप जब चप्पल उठाई लीन हमारी ना, त चार चप्पल मा ना रुकी हैं, जब तक मुंह पंचर ना होई जाए तब तक ना रुकी हैं।